तो जीतने वाली हो, तुम हारोगे, तुम लूजर हो। अभी कहाँ हारेंगे, अभी दो गोल बची है ना। पास होने वाली भी मैं ही हूँ। हाँ, अभी देखते हैं कौन पास होता है। चलो देखें। हाँ, चलो तो पहले। ये मैं जीत गई। हाँ, ठीक है, जीत गई। चलो फिर से खेलते हैं। नहीं, नहीं, मैं जीत गई, वो अभी दोबारा खेले तो मैं जीत। का होता है ये? कुछ नहीं, लूडो खेल रहे थे। अब हमरे साथे लूडो खेले हा? हाँ, तो इनके साथ खेल रही हूँ ना। का करता? अरे लूडो खेलते हैं भैया, और का करते हैं? मतलब हमरे साथ खेला कहूँ कि बस भौजी साथे खेला था? अरे तो तू काम धाम करता है, भाभी बैठी रहे, तुम खेले लागे लूडो। बंद करा, बंद करा, बंद करा। नहीं बंद करा, बहुत मार। क्यों बंद करें? नहीं बंद करेंगे। खेलो जी, खेलो, हम लोग खेलते हैं। मतलब तोरा समझ में नहीं आवता है? नहीं। हैं? भाई, तुम तो हार का दिक्कत है, लूडो खेलते हैं तो साथ में नहीं खेल सकी? बिल्कुल नहीं, बंद कर, उठाओ। पटक दे और फूट जाई, बता दे। हट जा। और मोबाइल पटकबा नहीं? हाँ, बंद कर मोबाइल। तू यहाँ का करता है? अरे लूडो, ये क्या कहा था? लूडो नहीं खेल सकी था? वो लूडो नहीं हम लोग खेल सकते हैं, काहे मार रहे हैं आप? मार करे तू, कहो हमरे साथे खेले लूडो, कि देवर साथे? क्यों तुम्हारे साथ में लूडो खेलूं? तो देवर साथे। आता है तुमको खेलने? जब सिखाऊ हमका, जब कहो सिखाया यार, कुछ नहीं। सिखाया मेरे को लूडो। लूडो खेलने कहीं तकलीफ होइ गई यार? हमका तकलीफ है नहीं है। काहे तकलीफ है? किधर तकलीफ है आपकी? हमरे मेहरारू साथे तो लूडो जी खेला करो। हम खेलबे लूडो। सीधी बात है ना? हम लूडो खेलबे साथे। गिरा के मारा, सही हो जाएगा। काहे बिना मर गया? गलती का है, लूडो नहीं खेल सकी था हम। हम कहा थे हमरे मेहरारू साथे जी खेला ना यार, हमका राजी है। काहे ना खेली? तो घरे में रहू ना जाए, हमका भगाए दे फिर घरे में रहा, लेकिन तू ही पुरानी बात, मतलब, अरे तू सब तो मतलब लूडो खेलते थे, हम का दिक्कत ये है? ज्यादा बोला ना, और तुम ठीक है, सिस्टम में रहा करा। खेलेंगे लूडो। मतलब पहले ही बताते हैं, तो बियाह मोरे साथे भवा है कि इनके साथे भवा है? तुम्हारे ही साथ हुआ है, पर तुमको आता ही नहीं कुछ, तो क्या करूं मैं? अरे तो जब दोनों जने टाइम पाओ, बैठा तो आवे लागी। अरे तो मतलब बियाह भा तबे लूडो खेली, नहीं लूडो ना खेली। तू ज्यादा नेतागिरी जी कर, ठीक है? तो मतलब शादी भई है तबे खेली, नहीं ना खेली, हम खेल ले तो का दिक्कत यार, ये बताओ। हम बातें मेहरारू हमारा यार, कुछ नहीं मतलब है बस। तू अपन काम देखा, और ज्यादा चटा तीन पाँच दे, दो चार चला। तो था ठिकाने आ जाइए, जान ले। कहा थे तोका लूडो नहीं खेले जा, ठीक है? लूडो खेलबे हम। हम लोग खेलेंगे लूडो, आओ जी खेलते हैं बैठो। चलो बैठो, लगाओ लूडो खेलते हैं। हाँ भाई, मन पे सुन पहले। नहीं मानेंगे, क्यों माने? ए, बंद कर लूडो। खेलो जी, खेलो। खेलो लूडो, खेलो। हाँ, दे बंद कर। ए, आवाज दे भाई। ए, चल, बंद कर, बंद कर लूडो, बंद कर लूडो। तुम्हारी इतनी हिम्मत, मारोगे तुम हम लोगों को? हाँ, मारा। खेलेंगे हम। खेलेंगे लूडो। ऐसे कर लू। खेलब लूडो। लूडो खेलत यहाँ। बंद कर लूडो, चल, हटो, ले जाओ, बंद। लूडो बंद कर दे, कहा था, कहा ना, तो समझ ना आवता। नहीं बंद करेंगे लूडो। हम लोग लूडो खेलेंगे बस। कहीं आज मेरे उतारा जूता मार दिया, मार ली तो का। क्यों ना खेले लूडो? क्यों ना? बंद कर लूडो, बंद कर लूडो। लूडो खेल, और दोनों जने। हम लोग लूडो खेला। लूडो खेलिए। यार, ये लूडो खेला, मरा, ठीक है तुमने? करो सम्मान मान है यार। देवरे के साथे लूडो खेल दिया, हम साथे कहीं तो नहीं। जा, खेला, रो, भाई, खेला। आवे तो बाबू के तो बताई थी, भैया मारे ने हमका, लूडो खेलत रहे तब। अरे, ए लड़का, का बा, काहे भाई यहाँ करता है? का बा रे तोहन का? लूडो खेलत रहे, भैया मारे ने। कल भैया तो काहे रोती हा? के मारे से? भैया मारे ने, लूडो खेलत रहे। हरामखोर का। बतावा, लड़का बतावा, कहाँ जाए टाइम पास करे? घरे बैठे बैठे खेलत है, उनका ससुर के दिन में घूमत है। आज लड़किया के पीट के चला गए। अब भाई जरा तो बताई दो उनका हम फिर। आवे जा, चला, चुप हो जा, जा, चुप हो, चुप हो, चला, चुप हो, चुप हो, आवे जा, आज तुमका बताई दे भैया। तू है, चुप रहा, चुप रहो, चुप रहो, आवे जा, आवे जा, आज तो उनका बताई दे। ससुर अफवाह रेंगत रही है और लड़किया पीट दे है यहाँ। जो रहते टाइम पास लड़किया अपन करत रहे ने, तो जो रहते वो बरन आफत कइ दे यहाँ। चल भाई, चुप रहा, चुप हो, तू चुप हो जाओ, चुप हो जा। चुप हो जा बेटा, चुप हो जा, चुप हो जा। ई साला जो बाटे, दिन दिन में घूमत रहा था, लड़किया के यहाँ मार दे, और साला ना काम करे, ना राज करे, दिन में भी साला लड़किया और ये खा के घूमत चला जाए। चुप हो जा बेटा, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। अरे चुप हो जा, चुप हो जा बेटा। अरे कहा थे आवा जा साइड बताई तो कहा। चुप हो जा, चुप हो जा। आवा जा, आज वो गोड़ हाथ सब तोड़ डाई। आवा दे, बेटा चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा बेटा, चुप हो जा, चुप हो जा भाई, चुप हो जा। चुप हो जा, चुप हो जा भाई, चुप हो जा, चुप हो जा। चुप हो जा बेटवा, बस आवा जा। अड़ैया, अड़ैया खाए के दिन में साला आवारागर्दी नहीं घूमत रही। इनका टाइम पास का अपन घर का कहा तब मार दे साला के। आवा जा यार, आवा जा, आवा जा, आवा जा, चुप हो जा बेटा, चुप हो जा, चुप हो जा। चुप हो जा, चुप हो जा। चुप हो जा, चुप हो, चुप हो, बस, बस। चुप हो। चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा, चुप हो जा। चुप, चुप हो जा, चुप हो जा। हाँ बाबू, हाँ, हाँ। अबे, हाँ। लड़का घर में टाइम पास ना करी है, तो कहाँ करे गई है, बताओ, तू रह गया, रहुआ के यो मारे के काहे मारे बे? के मारे से? काहे मारे हो के? अरे, जब समझावत नहीं कि लूडो समझावत नहीं यार, लूडो खेल रहे तब मारे आदू हमका। देखा, बताओ तो लड़का। अरे तो यार बाबू, जब समझे भाई कि लूडो खेल रहा है। बाबू, हम लूडो नहीं खेल सके। अरे लड़का है, कहाँ गई है खेले, पहले ही बताओ कहाँ। लड़का वहाँ कहाँ को बा? वो सारे भैया खाए लेगा, घूमे जावे, तो तुम लड़का टाइम पास करता है जब, तो घरे मर जा। अरे तू नहीं पार हो गया। आओ का? वहाँ भी धोत रहा है, तू साथ देता हम। अरे लड़का है बेचारे, बतावा। अपन खेलत है, समय पास करता है। लूडो खेल ले तो का तकलीफ होई गए? लूडो खेले कहूँ जाए के लड़के साथे खेले, ये लड़को साथे खेले का का? तो का बा खेल ले तो? का भौजाई तो रही हो, का बाटे? भौजाई हो, ताजे हो, हम ना खेले से लूडो। ना खेले जेबे? नहीं। इनका हाथिन बाबू बियाह हम करे, लूडो हम खेलब। लूडो खेले खातिर हमका बियाह करे पड़ी। नाही बेटवा, तू खेला, इनका देखा बे, जब खा लिए, रेंगत रही है, तूने मलिचरा और कुछ नहीं। तू वही साथ सब देता है, अभियान भव्य तू ही लेकर जान ले बाबू। अबे, ज्यादा बोल रहे भाई, छोटा, चल, आगे चल, कसिन दे, मैं जान ले जाए। चला ठीक है, तू वही पार है। अरे हाँ भाई। अब तू को समझाए, तू मनतू नहीं ना। तू जा बाबू का, वही लग रहा। कहाँ जानता है तू? तू जानती है, तू ठीक है, हमारे कहे नहीं है, तू कब है? कब है? कब है? पहले ही बताओ, ऊ को टाइट हो कहाँ अरे, है? काहे उनका था लठिया से। ओ, टाइट हो कहाँ? तू नहीं है, तुम कर तू अबे। हम भाई सही करते बैठे होते हैं। अब कहीं जानता है तू? मारा बाबू, इन बहुत मारा जी, मारा इनका। इनका और मारा, और मारा, और मारा इनका, मारा, मारा जी। वहाँ पर के तोड़ डालो। मारा जी। ये बर्बाद किया जा नहीं। मारी है, घर में न लागत मारी है हमका अकेले पाई के। दुल्हनिया मारी तो। हाँ। चार, चार, चार लिया है। दुल्हनिया से मरवाओ। जब अकेले पहियन मारे लागत ही। हाँ। कहिए बता दिया बाबू, देखी का कहिए बाबू। जो करावत आ रहा तो ऐसे कहिए। तू मारा जा रहा है, बेटा, वो धक्का मार दिए। कहिए। अरे, हमारे सोने बेटवा आई। सोने बेटवा। डराता नहीं तो का कुछ सारे हल्ला आवारा नहीं, हाँ। तो रहा था ना। डराइए ना, कहिए देखी तो बाबू का करिए। हाँ। हल्ला कर, हाँ, तू ही दवाई करबे, तू ही। आज के बाद सुन ले। हाँ। लड़कन के बोले तो ठीक नहीं बाटे, जानत है कि नहीं? हाँ, बाबू, चिल्लात रहा दिन हरदम। अरे भाई करा। अरे जय राम भैया। जय राम, जय राम। और कहा? अब बढ़िया है भैया, और? ई का वा मचा है आपके घरे में? अरे का बताई, एक ही साला ये लिहाड़ा बा हमरे। ई समझ ला, छोट लड़का आटे, हाँ। कहत बा हमरे मेहररुआ के ना पटाए है, का सब सारे लाग गया है एका। अरे मुन्ना, का पगलान है बेटवा? जब देखी भैया यार, लूडो खेल रहा है, हरदम लूडो में तुम्हारा है। दादा, लूडो खेल ले तो उनका तकलीफ है। नहीं, नहीं, सुना बेटवा, आप छोट भाई हैं, ये भौजाई हैं, भौजाई चाहे भौजाई माना, अब भौजाई माँ के समान होती। तो देवर भौजाई एक साथ टाइम पास कर सकत हैं। अच्छा। एपर आपको शक न करे के चाहिए, आप छोट भाई हैं ना? हाँ, हाँ, मानते हैं। छोट भाई हैं, तो जान ला, ये इनके लड़के हैं। दादा, इनका हमेशा शक रहा है बस। तोहरो लड़के के समान है। ये बताओ, इनका बड़ा भाई छोटको मानत रहा था, हमेशा ही मानत। सोचे कि हफ्ता इनका दादा भैया, भैया करत रहे। नहीं, देखा, ये हैं देवर भैया। आप हैं बड़ा। आप कहूँ जात हैं, छोट भाई हैं, लड़के समान हैं, आपस में खेलत हैं, का करत हैं, ई देवर भौजाई की बात यटे, एह पे आपको शक न करे के चाही। हरदम शक करत हैं दादा। नहीं, ई गलत बात है। लूडो खेला या बैठ जा या कहूँ लिया चला जा तो इनके अंदर शक घुसी रहा। यार, मान ला कहूँ तू चला गया। दवाई के लिए चला गए इनका। घरे में बीमार होइ गई, अब तो कहूँ बाहर रहा, नहीं मौके पा सकता है, तो के लग जाए डॉक्टर की? चला ठीक है, हाँ? मान लेते हैं। तो ऐसे समझे के चाहिए, भाई पर शक न करे के चाहिए। ठीक है, ठीक है। समझे? ठीक। झगड़ा लड़ाई कहीं कोनो अच्छी बात नहीं हो। अरे आप आ गए, बढ़िया हुआ। नहीं, भैया। हाँ, हाँ। दादा, इनका समझा दे, अब सब लड़का बच्चा है। हाँ, हाँ। सबके मिल बटुर के हँसी खुशी ये तो कही दे का हम, ये समझाई दे। लेकिन ये समझते नहीं बाबू। अगर घरे में झगड़ा झंझट कर दिया, तो आस पड़ोस के लोग देखी कि इनके घर में का बात क्या है, काहे झगड़ा झंझट होत रहा? चला ठीक है। इनका कितनो समझा दिया बाबा। अब भाई समझा के चला जावे, फिर वही तरह हो। नहीं, नहीं, नहीं। नहीं, ठीक है। ऐसी बात कभू जिन समझे। आप सिखा दे हमका, आप सही है। ये लड़का है, आप बड़ा हैं घरे का। हाँ। सबसे बड़ा है भैया है, ओकरे बाद आप बड़ा हैं। ये इनका सबके लड़कियां है भैया, देखा, हँसी खुशी से रहा, प्रेम से रहा। ठीक है, ठीक। ताकि अड़ोस पड़ोस में इन्हीं मालूम हो कि ठीक, ठीक है। रईस आदमी है। नहीं, हम प्रेम से रही थी, नहीं के समझा। सुने कि आपके घर में झगड़ा हो गया। हाँ बाबा। का बात यह है, का नहीं? हाँ। भैया को बोला, सुने, मार झगड़ा झंझट। चलो भैया, चलो। तो भैया, जय राम भैया, जय राम भैया, जय राम, जय राम भैया। चला, चला। चला। ए, लड़का, अपन चला, काम करा। चला, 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 चला।